हम नाल वाला ढोल ले लेते हैं, काका वाला। हाँ। और तू धोती पहिर के रेडी होइ जा, नाच लेते हैं, बजाए दीत हम। तू यार तनी जुबान संभाल के बात करा। भाई, क्या ये आप धोती पहन के नाच सकते हो क्या? चला। बतावा, हमार यहाँ सब निक काम करावत, यहाँ छेड़ी चरावे के भेजे यहाँ। ये तो कहानी कैसे कैसे लपेटे हैं इन्हन। या चल खूंटा पे। आ! अरे चली आओ ना, जब हम मुड़ जिन सनकाओ, हम बता देत ही सब जनी। मारे हक। ये पगहवा कहाँ हेमे से हेमे डाला रे? बहुत ज्यादा तो नहीं भागत हूँ। वाह, वाह, मैं। अरे, लड़ा जी, लड़ा भाई। बहुत ज्यादा सेकी जी मारा। अरे, कौने बांधे, सही बात है। ना मनबू। अरे रहा, सब जनी। चल ले आ बहुत। कहो गटहा आग ले खटिया तोड़त हा, देखत हा कि छेड़ी बान्हत है, लेकिन छेड़ी आग बन्हा ना सकत हा। देखे के त हम जयमाला देखित बियाह होत रहत, केहू त ना कहते ना बियाह तू कइले। हाँ तो बियाह बिना सकल चाही, तोहार सकल ना आइने है। तोहार सकल छेड़ी अस मिले त चरावा तू। फालतू ज्यादा ना बोला कर, समझे? का वा किचाहिन करे यहाँ सब जने? किचाहिन का छेड़ी चराई तू आवत है, ओकर बाद कहे बन्हा दे के बन्हावत ना है ना, बैठा है। चला ठीक है, बांध दे बकरिया फिर। बांधे ना तो का दिखाता है तोहका? जा फिर सामानो मनो ले आवा। का कुछ है का हो जो सामान लाई? आज करवा चौथ या भूखी है। ई का हो बे? करवा चौथ हटे और का? अरे करवा चौथ है, तोहरे लंबी आयु खातिर ना आज व्रत रखे है। हमरे लंबी आयु बिना ये जवन दिन में गरियावा हमका उल्टा सीधा बोले, हमरे आयु बिना भूखी है आज। हाँ, तो हमरे उ रात भूखी रहती ना, जा तो लंबे समय तक गरियावा। पागल रहा का? जा लइके आवा, 10,000 का साड़ी लइके आया, सस्ती साड़ी हम लेबो ना करब। तो आज 10,000 साड़ी, एस मुँह ना वाजन 10,000 साड़ी लेबू। का महंगा कपड़ा पहिरे बिना दूसरी तरह मुँह होए के चाही का? 10,000 साड़ी लेई हैं। 10,000 के यार, उहो बतावा, बाद में लागे कथरी न है, कौनो 200-250 के लइ ले बढ़िया। गदेला सार मुँह ते आखिर में सार सड़ जाए क्या उहो? और का? हम 200-250 के साड़ी ना लेब, जल्दी कबो खरीदते ना, ये एक मौका आवत है, इहो हम ना खरीदबे तू। बतावत यह, इतना पैसा कौड़ी नाही है हमरे, तोका हम कमाए के ले आवा, का करते बैठ के ई चूल्हवा में? चूल्हो में लकड़ी लगाई तो दलिया चुर जाया करे, चावल वावल भात एकदम कहर के। उहो करत होते तबो ठीक रहते। करी तो है ये, करौ तू का हम बाकी छोड़े है का, हियाँ भक्तिन बनती है सब साने ऐसे बोलत गया तू। जाबे अच्छा लावे कि ना? का का लेके है? सबसे पहले कर्जा ले ले। इनका समझाए देना तो हम मूड ना सनकावे मारे। वैसे तू कहता है तोरा साड़ी लावे पैसा ना, ना तू कहबे करी है। अरे तो का का लावे क्या होमे, हमका ई बतावा पहले। चलता ही लिस्ट बना के रखे रहा, ले ला जाए लाया। जा लिस्ट बनावा। चला ठीक है, जल्दी आवा। कहो मामा कहाँ गए? मामा होइहैं यहीं कतवारी बगल, और कहाँ जइहैं? चला ठीक है। कहो रमेश। हाँ। ई बतावा यार, अब की आलू कैसन बोवा जाए यार? निहुर के आलू वाली फरुआ से बोवा जाए बढ़िया। अरे ससुर नाती, हम एका ना कहत ही। तब? भगवान जौन बरसत है, खेतवा कच्चा है, ऐसे पूछत है कैसन बोल। हाँ, तो का तो है, अकेले कच्चा है, वो तो सब कच्चा है ना। आ जौन अलुइया खुआ ये है? ओका तोड़ दे एक आध दिन। चला ठीक है। ला लिस्टिया। आई तोहार लिखावटी आई ये? और का बाटे? कच्छा एक गदेल घाँ लिखाई लिखे हैं, बतावो, ऐसे लिखाई लिखे हैं, जैसे चिरई गाँव जमीन उतर गया, ओकर चंगुल पड़ गया निशान, वैसे तो लिखाई लिखे हैं ये। तू कैसे लिखा था, पहले आपे लिखावट देख ले। हाँ। कंगन, बिंदी, लिपस्टिक, नेल पॉलिश, कलाई, मेहंदी, रंग, सिंदूर, माला, पायल, कछुआ। बिछुआ। अच्छा, हाँ, बिछुआ, साड़ी, मुनक्का। झुमका। झुमका। हिंदी पढ़े के सहूर ना बा तोरे, हमका चला हमरे लिखावट पे ज्यादा है। वैसे लिखे यहाँ तू। चला ठीक है, हम जाते हैं लावे। जा लेके आवा। कहो मामा, तू हियाँ का करता है? अरे यार भैया, सेम तोड़ता ही। अरे यार, ई तो हमार खेतवो ना बा। तोहार ना बाई? हाँ, हाँ। अरे यार, पहिल फेरी तोहार है, तिहन बहुत रहले सुनो सुन। अरे तो यार, तब अधिया लीन रहे हम। अरे यार, हटा भागा, ये हिलवा है मरवावे खाती। तोहका हम घरे हेरते हियाँ, तू सेम तोड़त है। सेमिया के सब्जी यार अच्छी लागत, देसी सेमिया तावा मतलब बने अच्छा लागत खाए में, हमका सोन्हात है। छोड़ा ई सब बात, कहा थी मामा। करवा चौथ भूखी त मामी होइहैं। होइहैं तो भाई हमका ना पता है। अरे उनका पनिया के पियाए फिर? गौना वाले पिया दीहैं यार, एक दिन की बात है। अरे यार, मेहरारू तो है, गाँव वाले पानी पियइहैं। मेहरारू हमार रात के ही ना, दिन के दूसरे के ही। ई का मतलब है यार, चलनिया मुहना के देखिहैं? अरे फोटो टांगे ही आपन। अच्छा, आवा चला भाई। ये कुर्सी पे बैठा मामा, हम आवत ही। का सब मामा? का हाल है? कहाँ गए घर वाले सब? हाँ, हम कहाँ गए? आवा, ले जा सामान आपन। लावा दे। लाया सब सामानवा है ना? सब है, गिन लू। चलो ठीक। मामा तनी कहतो अंदर बैठिए, कुर्सी जे देहे आई पड़ोसी लाए चरचरात यहाँ। दूसरे के अलग ही है। बहुत नीक कुर्सी बा, नहीं टूट गए बा, डांड भरे खोए। मामा कहीं बैठा रहा, मामा कहाँ चला गए? इनका हुआँ बैठा रहे, हियाँ का करे लागे ने? कहो मामा, तू हियाँ का करता है? बैठा है यार, और का करते हैं? तोहका कुर्सी देहे रहे, कहीं हुआँ बैठे, हियाँ आके बैठिए घमवा में। अगले सत कहने यार कि चला मामा अंते बैठा। अरे यार, अंते कहे हुआँ खटियो बैठ सकत रहे मड़हिया में। तो हमका ई ना समझ में आए बैठे गया। आवा चला हियाँ से। चला तो बहिन का बताई हम। कहो रुका। का बा? जब मामा कुर्सी पे बैठे रहे, तो का करेंगे, उठा के घमवा में बैठा दिन रहे। अरे यार, कुर्सी है यार, जेकर ला रहे, उनका दे, हमका चरचरात रही है, का करी? अरे, तो इनका घमवा में बैठा देबे यार। कहो, तू घमे में जाए बैठा है? का करी, हमरे उहे समझ में उबे भा। अरे यार, है नहू यार, इनका कहे यार, जा अंते तनी बैठ गया। खटिया खाली ना रही भाई। का भाई? अरे, तो भाई खाली है ना खटिया। ए ना हो यार, दिमाग मोटा है, कहाँ रहन बैठा है? वह हुआँ पिछुआरवा रहे नहीं तो। ए यार भाई, इसने बेइज्जती करई है का ये? चला ठीक है यार, बैठा है हियाँ पहुड़ा, तू कान यहाँ पिछुआरे जाई बैठा है यार। भौजी, पूजा होई है? हाँ भैया, पूजा होई है। कहाँ तोरे भैया बिना आया है? वो तो केहू और के लगेगा हम जन। अच्छा, मजाक जिन करा, सही सही बतावा। वह थी गेन। कहाँ रहे इतनी दूर से पूजा उजा करते ही? पूजा होई है ना? होई गया है पूजवा, कहाँ इतना हलबुलान है? अरे अबे हमका दो तीन जगह और जाए के रहा है। कहाँ अबे जाए का तोका दो तीन जगह? अरे मतलब गढ़वारा जाए के है, नौटंकी होता है, देखे अगर हुआँ सही लागे नहीं चौहारीगंज जाए के देखब। हम कही कहाँ जाता है आज, कतो जाओ के ना, ना चला चुप मार के घरे रहा। ए घर है तो सब दिन रहित का। भौजी, ये वो बिकनवा ना दिखाता। कौन बिकना बे? अरे जौन मुँह ना देखी हैं। अरे वो बिकना आटे, वो आ कहती है ओकर कन्नी। चलनी या अरे कन्नी वो ना बा। चलनी। चला अच्छा बा, हुआँ चंदवा देखी, हुआँ दिखाता है साहब। चला, चली। चला। हम भगवान है आज दिन। तू दिखाते है तू। उठाइए ना। हेलो, अच्छा चला ठीक है, रखा वहीं, 1 घंटा बाद बात कर देते हो, ठीक है। के का अबहीं फोन आया है? अरे वो यहीं दीदी के ननद के ननद यहाँ करे यहाँ। कितना बिना अबहीं करे हैं इतना रात की? फोटो मांगत होइहैं, उन्हों करवा चौथ बरत होइहैं ना। बक। ओ, मतलब उनका एक ही शादी सेट करा है ना, वह पूछे दिया लड़कों के नंबर वो भेज दे, ऊ नंबर का दे, फोटो ये भेज दे। हाँ, तो भाई पूजवा के समय ये फोनो करब जरूरी है। चला। हे भैया, ऊ चलनिया ना ले, तनिक ले उते तो। का है भौजी, चलनी इनके खुदे चलनी अस मुँह है। अरे यार भाई, तनी यार ढंग के बोला आज के दिन कम से कम। लेहे आवा। गंजही मूड़ लइके। तू ज्यादा उल्टा सीधा बोलत है। इनका समझाए तू बिहान दोपहर 12 बजे। हमसे हम का समझाई दी? तू समझउया तो भाई हन कि हम समझाई? बतावत यह है। है ना, ले। अच्छा, एमे कैसे देखा जात है इस तरह जी? ऐसन देखा। तो हमका देखा, तो चंदा मामा के देखत यह है। ले मिठुआ खियउबे। खियाई हमने? हाँ। हाँ। अरे यार, हमका ना खियावे के है, इनका खियावे के है कि? आ यार, अपने कहा था मिठाई खियावा, आ ये कहत यहाँ हाँ, या पूछे महू के कहत यहाँ हाँ खियावा। हाँ, तो हम अपना कहे कि उनका कहे? सारा दिन उपवास हम रखी, खियावत उनका है। अच्छा, ले फिर। हाँ, एकदम इनहू पागल है। एक दुनिया में तुहूँ बसा है। आज तो पानी हम पिया देते, हम बता देते, लेकिन अगर सुबेरे हमसे कुछ काम हम कराबू ना, ठिकाबो ना करे हम। हाँ। का, हाँ, कमो के घरे घरा के, तू ना करबे तो। हम सुबेरे काम हम कुछ ना करब हम। एके थोड़ी मतलब एक दिन पूजा कइ दे, सब दिन अब तोहार डांट खाबे। सुबेरे तो का बर्तन कपड़ा सब अबे धोवे के है। मूड़ो हमार खराब होई है, अब जाने रही है, अगर बियाह से कुछ हमका करे के पड़ी है काम तो। चला जाए। चला ठीक है, ना करे कोई, चला। कहाँ चला? चाहिए नौटंकी देखे? चला। चलो चलिए। आदि भाई घरे? आय, का बा? बोरी ओरी ले ली, बढ़िया आगी बिछा के देखे होए। भैया, एक काम न करबे? का? हम तो कहते यार, घरा वाला अपन खटोलवा लेहे चला, और वहीं अगवा धाई दीन जाए, वहीं बैठ के आराम से देखा जाए। पीछो जे देखत रही हैं, पागल रही हैं का, चप्पल भाग मारी हैं। हाँ तो यार, तू बोरी ले जाबे, हूँ नौटंकी देखे यार। रहा दे, तो हम जाबे नहीं करब। काहे का? बस वैसे मन ना कहा। भाई, अगर एक काम ना कर लेते हैं। का? हम नार वाला ढोल ले लेते हैं, काका वाला। हाँ। और तू धोती पहन के रेडी हो जा, नाच लेते हैं, बजाए दी हम। तू यार तनी जुबान संभाल के बात करा। भाई, क्या ये आप धोती पहन के नाच सकते हो क्या? तू यार सही से रहबे ना भाई, मार देबे खां सही हो जाबे। ये अजीब आदमी है यार भाई, जब जुबान संभाल बात करता है, तो कहता है यार सही से रहा। करवा चौथ है, इस कुछ आज मारत रहे ना तो वहीं जड़ देब हमें कहा था। अरे तो हम तोरे मूड़े के बारो बीन लेब सब वहीं लगते हैं। चला रहा दे, आज के दिन छोड़ दे। चला ही। चला।